देखें, शब्दन के आपन दुनिया होत है। आखर आखर मा यह दुनिया के विस्तार होत है, मुला आखर के अंत नाय होत। काहे से कि आखर ब्रह्म होत है। और अगर हम आपन भाषा अवधी के बात करी तो एमा ऐसन तमाम आखर हैं जौन आपन विशिष्टता राखे हैं। बोलचाभर, गलचौर, अनुवादी, संसा के अनियरिया, पितकोप, खरकताउर आदि अनेकन कइयो ठी ऐसन शब्द हैं जौनन के दूसरी भाषा में सटीक शब्द नाय मिलते। और आज ये शब्दन का जगोए का जरूरत बाटे, एकर इस्तेमाल करे के जरूरत बा, और नहीं तो ये सब शब्द, ये सब आखर धीरे धीरे इस्तेमाल से दूर होइ जइहें, भाषा से निकल जइहें, खत्म होइ जइहें। आज ऐसने एक शब्द से आपके परिचय होत बा, कवितहौ। कवितहौ यानी कवितई के कहौलिया, कुछ तू कहा, कुछ हम कही और कविताई चले, तो ये कवितहौ। मंच पर आप कवि सम्मेलन देखत होइहें, एकर एक दूसर रूप है कवितहौ। तो आज हम कुछ ई कही थे कि कुछ तू कहा, कुछ हम कही, दुनिया के मिजाज और कहा सुनी में यही जुग के विचार मथि डारी। और जुगन जुगन से अवधी के बोल बाला बा, जुगन जुगन से अवधी के बोल बाला बा, राम भगवान के भाषा में पुरखन के आन रख डारी, राम भगवान के भाषा में पुरखन के आन लिख डारी। तो आप सबका बोले चिरैया से अरुण कुमार तिवारी के राम जोहार। और आज कवितहौ में ले आए ही चिरैया के दुआरे एक प्रतिष्ठित कवि आदरणीय भाई प्रदीप तिवारी धवल जी। हम दोनों जने आज कवितहौ करब। ये एक प्रयोग है और उम्मीद बा कि कवितहौ के अवधारणा उत्तरोत्तर बेहतर रूप में ढले निखरे। वाह, बहुत अच्छा, आपका स्वागत है। सबका राम राम। थोड़ा सा दिक्कत रही है। आज बोले चिरैया के दुआरे एक प्रतिष्ठित कवि आदरणीय भाई प्रदीप तिवारी धवल जी हमरे बीच में हैं और हम और धवल जी दोनों जने मिलके आज कवितहौ करब ये बोले चिरैया के अंगना में, बोले चिरैया के दुआरे, बोले चिरैया के मंच पे। तो जैसे कि हम आपसे बताए कि ये एक प्रयोग है कवितहौ वाला, और उम्मीद बा कि कवितहौ के अवधारणा उत्तरोत्तर बेहतर रूप में ढले निखरे। तो आदरणीय भैया प्रदीप धवल जी, आपके स्वागत है। नमस्कार। बहुत बहुत प्रणाम, बहुत बहुत पैलगी, सबका राम जोहार प्रदीप तिवारी धवल की तरफ से। और बोले चिरैया के जौन प्लेटफॉर्म है, एका सब ही आप देखते हो लगातार। और आदरणीय श्री अरुण तिवारी जी लोक भाषा, लोक कला और लोक संस्कृति, लोक परंपरा आपन जौन ई पुरखातन से चली आवत है, एके ताई जतने जीव जान से जुटे हैं कि ओका बतावे के जरूरत नहीं है। आप इन पे अगर पोस्ट पढ़ें, बोले चिरैया फेसबुक पेज पे जाएं और पिछली सारी पोस्ट निकाल के देखें तो करेज जौन है धक धक होइ जात है, जनात है कि घरे गाँव मा खेते पोखरे और आम महुआ की बगिया में पहुँच गए हैं। तो ये लिए जौन अबहिन ई आज नवा प्रयोग शुरू भा है कवितहौ। देखा जाए तो गाँव मा संझा की जूनी कुकुरहौ होत रही, ठीक है, तो वही शब्द का लइके ई कवितहौ जौन शब्द के संरचना आपके द्वारा कीन गए है और ई लाए के रखा गया है। हमें लागत है कि जौनी तरह से आज ई मंगर हनुमान जी के दिन शुरुआत होती है और हम बहुत भाग्यशाली हन कि हमसे शुरुआत होती है। सबसे पहले दिन हमहिन का जौन है एहमा मतलब कीन गा है। तो हम एकी ताई बहुत बहुत धन्यवाद देवा चाहित है कि हमका एकी ताई आप लायक समझे और चुना गवा आपके द्वारा। तो लेकिन ई जौन आज ई शुरुआत होती है, ई हमें लागत है कि 100, 101 और 1000 एपिसोड पूर करे और एहमा जितने अवधी के सन्नाम मनई हैं, और जरूरी नहीं कि कवि और साहित्य से ली हैं, हमें लागत है कि कवितहौ मा जे केहू चाहे लिखत हुए, चाहे गावत हुए, चाहे कुछ करत हुए, वहके पूरा का पूरा जौन है लीन जे, ताकि पूरा जौन समाज है घरे बैठे अपने घरे बैठे 1 घंटा के यह प्रोग्राम मा बहुत कुछ जान पाए कि हमरे दूर दराज के इलाका मा के कहाँ कस बैठा है और उनके लगे कतनी धरोहर यह है, अवधी के धरोहर यह है। एकदम सही। तो हाँ, तो हम बड़ा साधुवाद देवा चाहित है आपका कि आप अवधी के बारे में सोचत रहत हैं और कुछ न कुछ नवा लेके आवत हैं और जौन सबके जीव का जुड़वा दियत हैं। जी भैया, धन्यवाद। तो भैया प्रदीप धवल जी, तो आज के शुरुआत चूंकि और ये कविताओं की शुरुआत आपसे भय बा मन से, तो हम आपसे आग्रह करीत है कि आपन कौनो एक अवधी के कविता से शुरुआत करें, आगाज करें एकर। बिल्कुल, हम जौन है जरूर सुनोबे। और का कहत ही, ई जौन आजकल एक तो मंचीय कविता जौन शुरू हो गया है, वो हमार थोड़ा सा धीरे धीरे बड़ी गिरावट होत जाती है। तो वही पे दो लाइन जो आज ये आप पता चला कि संझा का आपसे सबसे मुलाकात हुए का है, तो वह कवि जौन की कवि कम हैं, लेकिन मैनेजर बहुत बढ़िया हैं, उन पर सिर्फ दो लाइन कहा चाहित है और यहीं शुरुआत की। स्वागत है, स्वागत है। कि जौन कवि मुनीजर होइगा। वाह। जवन कवि मुनीजर होइगा। गाँव में मैनेजर नहीं कहा, मुनीजर कही जात है। हाँ, मुनीजर कहा जात है। हाँ। कि जौन कवि मुनीजर होइगा, पोखरा से ऊ समुंदर होइगा। पोखरा से ऊ जौन कवि मुनीजर होइगा, पोखरा से ऊ समुंदर होइगा। वाह। और चुटकुला प्रहसन के बूते, चुटकुला और प्रहसन के बूते मंच चढ़ा तो धुरंधर होइगा। वाह, बहुत बढ़िया। चुटकुला प्रहसन के बूते मंच चढ़ा तो धुरंधर होइगा। आपने सटीक व्यंग। तो यही हाल है आज के। हाँ, तो अब हम सोचित है जब व्यंग कीने जाता है तो अपने से काहे न शुरुआत कीन जाए कि जौन हमरे बिरादरी के लोग हैं, उनका भी बहुत सारा प्रदूषण फैला है, हाँ, उनसे शुरू कीन जाए। सबसे अच्छा व्यंग तो अपने पर होता है। जी। तो अब यह कविता हम आपके, हाँ, सुनावा चाहित है। वो आवाज आवत है कि नहीं? जी, बढ़िया। बिल्कुल आवत बा, आवाज बिल्कुल मिलत बा बढ़िया। अच्छा, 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 हाँ। तो एक कविता जल्दी लिखा है। कल का आप देखें कि बाजार जौन है, इतना हावी होइगा है कि हमरे बेडरूम में घुस गा है, हमरे बाथरूम में घुस गा है, कहूँ ऐसा नहीं न जहाँ बाजार न दिखाए पड़े। अब तो ई हालत होइ गए है कि हम आपन कौनो निर्णय कइ नहीं सके। हम लाख चाही कि हम कुर्ते पैजामा पहनब लड़का के बियाहे मा, हाँ, लेकिन समधिन चाहत यह है कि हमका सूट पैंट मा आवे का है। एकदम बाजार सही, सच्ची बात कही आपने। पहने का है तुम्हें। एकदम सही। तो हम चाहित है कि हम मर्फी और बुश वाला रेडियो सुन लेई, लेकिन नाही, हमका जौन है टीवी जरूरी है लिए का, काहे से कि वहाँ वो कुकुरहवो देखे का है, हाँ। जौन न्यूज के नाम पे आजकल दिखावा जाता है। हाँ, ठीक है? बिल्कुल। तो यही सब जौन तकलीफ यह है, वही का अवधी में लिखे के प्रयास कीन है, समस्या लिखे के कोशिश करीत है और सुलझावें आप सब ही। स्वागत है भैया। कि जो एक है कि का करिहो? का करिहो? मतलब मनई यस, आम आदमी इतना मजबूर होइगा है कि ओके शीर्षक है का करिहो? हाँ, कि जब शासन बनिया होइ जाए, का करिहो? का करिहो? अरे वाह, वाह, क्या बात। जब शासन बनिया होइ जाए, का करिहो? का करिहो? वाह। और नेता फिर कनिया होइ जाए, का करिहो? वाह, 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 क्या बात है। जब शासन बनिया होइ जाए, का करिहो? नेता फिर कनिया होइ जाए, का करिहो? का करिहो? और निजीकरण गुनिया होइ जाए, का करिहो? वाह। और लोक का हित धनिया होइ जाए, का करिहो? का करिहो? वाह, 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 ये बहुत निजीकरण, हाँ, निजीकरण के आप जानते हो का हालत है, उनके अगर लाभ ना मिले तो वह लोक हित मा कुछ करे वाले नहीं ना। नहीं है, बिल्कुल। तो यही ये एक चेतावनी है। और अब आप आगे देखो, अगर निजीकरण होएगा तो का हाल होए, जैसे अंग्रेज आए रहे, क्लाइव लॉयड आवा रहन, जी, जी। तो देसी क्लाइव माल उड़ाए का कर, हाँ। देसी क्लाइव माल उड़ाए का करी हो, दाना डारे जाल बिछाए का करी हो। का करी हो, वाह, वाह। बस। दाना डारे जाल बिछाए का करी हो। का करी हो, वाह, वाह। और संसाधन सगरा, संसाधन सगरा होइ आए का करी हो। वाह। और खेते मेड़े तक हलियाए का करी हो। क्या बात है। किसान आंदोलन चलत है, होइ सकत है ओके पीछे राजनीति हुए, लेकिन यतना निश्चित है कि निजी आदमियन के जौन बड़े बड़े घराना है, उनके निगाह हमरे खेते, मेड़े, बगिया पे लाग गए है और ये बचे न पाए। सही है, एकदम बहुत तो खेते मेड़े तक हलियाए का करी हो। का करी हो, वाह, वाह। और तुहका का करे, खेतिहर से मजदूर बनाए, अपने खेते में काम करे के परे तो। हाँ। खेतिहर से मजदूर बनाए का करी हो। का करी, वाह, वाह। आज जौने रेट चाहे वह रेट में अब डाटा बेचे, तुहें लेक परे, इतना मजबूरी कइ देहे। जी। तो कारपोरेट छाती चढ़ जाए का करी हो, और हाँ, कठपुतरी शासक होइ जाए का करी हो। का करी हो, वाह, वाह, बहुत सुंदर। कठपुतरी शासक होइ जाए का करी हो, और नेतन से उ चिलम भराए का करी हो। वाह, वाह। नेतन से उ चिलम भराए का करी हो, और देश का जब बाजार चलाए का करी हो, का करी हो। देश का जब बाजार चलाए का करी हो, रीत रिवाज जहन्नुम जाए। हाँ। रीत रिवाज जहन्नुम जाए का करी हो, और स्वेगी चूल्हा बंद कराए का करी हो। का करी हो, वाह, वाह, बहुत बढ़िया। स्वेगी, जोमेटो, स्वेगी से हाँ जी, बिल्कुल, बिल्कुल। चल रहा है। हाँ, हाँ। 2-4 साल घरे में चूल्हा है, उसके बाद चूल्हा न रहे घर में। हाँ, घर में खाली गरम करे दे। हाँ, यही तोहरे घर में खाना न बनावे दे। तो स्वेगी चूल्हा बंद कराए का करी हो? का करी हो, वाह, वाह, वाह। और लाखन मा केहू ताजा खाए का करी हो? बहुत सुंदर बात कही, लाखन में तो ताजा खाए का कर, वाह, वाह, वाह। हाँ, लाखन मनई में केहू का मिले, बड़ा नसीब वाला होए, जेके क्या बूढ़ पुरनिया हुइहैं, वही दुइ रोटी सकिहैं। हाँ, वाह। तो लाखन मा केहू ताजा खाए का करी हो? वाह। हवा धूप सब मोल बिकाए का करी हो? अरे वाह। हवा धूप। हवा धूप सब मोल बिकाए का करी हो? वाह, बहुत सुंदर बात कही। देखो, हर मनई विटामिन D3 खात है, 40 मिनट केहू धूप में टहरे नहीं जात। हाँ। मजबूरी में सब विटामिन D के इंजेक्शन लगवावत है। बिल्कुल। आज चले जाओ कोनो डॉक्टर किहाँ, उ ई ना बताए कि धूप में टहरा कर, उ बताए कि ये तीन ठो इंजेक्शन ले लो विटामिन D के। हाँ, और सब और कुछ, हाँ, तो वो बिकाए लाग है, धूप बिकाए शुरू होइ गए। अब अइसन हवा बिकाए हर आदमी, अबहीं 2 साल में देखो लोग पीठी सिलेंडर ऑक्सीजन के लेके चलिहैं। हाँ, हाँ, बिल्कुल। कि हवा धूप, हाँ, हवा धूप सब मोल बिकाए का करी हो, और हर मनई खूब दवा चबाए का करी। हाँ, हाँ, हाँ। हर मनई खूब दवा चबाए का करी हो। का करी हो। और लुंज पुंज काया होइ जाए का करी हो। का करी हो, वाह, वाह, वाह। लुंज पुंज काया होइ जाए का करी हो, और मानवता पाताल का जाए का करी। का करी हो। वाह भैया, वाह भैया, बहुत सुंदर, बहुत। देश का जब बाजार चलाए का करी हो, और नई बीमारी रोज दिखाए का करी। का करी हो, वाह भैया, वाह। नई बीमारी रोज दिखाए का करी हो, और फिर वहके वैक्सीनो आए का करी। एकदम सही, आपने सही जगह बात किए हैं आप। हाँ, बाजार आपका सब करवाए। हाँ। तो फिर वहके वैक्सीनो आए का करी हो। अब बहुत बड़ी बात कहा जाइत है। जी, स्वागत है। जमीन, हाँ, कि जल, जमीन, जंगल खोए जाए का करी। का करी हो? आपन जौन सब जल लूट जाए। हाँ, सब जल, जमीन, जंगल खोए जाए का करी हो? और सड़क और बिल्डिंग भुइयां खाए का करी हो? आहा, वाह भैया, वाह, कितनी आपने धार्मिक बात कही है। हाँ, सारी भुइयां जौन खेते खपाड़े के रही है, खेती किसानी के, सब सड़क खाए जाती है। चारों तरफ कंक्रीट के जंगल उगत चला जाता है। बिल्कुल, बिल्कुल, सहमत। हाँ, हाँ, फिर बाद में कहिहैं कि टेबलेट खा लियो, पेट भर जे। हैं? तो सड़क और बिल्डिंग भुइयां खाए का करिहो, और देश का देसी कलायु खाए का करिहो, और घर के दियना घर सुलगाए का करिहो। वाह, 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 वाह। पूंजीवादी गाना गाए का करिहो। वाह, बहुत सुंदर, बहुत सुंदर। वह रोवे का, पूंजीवादी गाना गाए का करिहो, लोकतंत्र मा घुन लग जाए का करिहो। का करिहो, वाह भैया, बहुत सुंदर। अंतिम है, अंतिम है कि जी, स्वागत। हाँ, विज्ञापन के पोजीशन है कि विज्ञापन मूड़े का खाए का करी। वाह, वाह, मूड़े का। हाँ, एक ठो न्यूज सुने के ताईं आधा घंटा विज्ञापन मूड़ खाए जा। बिल्कुल, झेले के परत है। हाँ, झेले के परत है। हर आदमी कहता है, झेली का है। हाँ, जी, बिल्कुल। देखिए, हैं, और कुछ कह नहीं न पावत। तो ऐसे हालत आए, बाजार जो है आपका कैसे जकड़त है, अजगर की तरह कुंडली में मनई का कसे लियत है। बिल्कुल। वही का एक छटपटाहट यह के अवधी कविता के माध्यम से कहा चाहा है कि विज्ञापन मूड़े का खाए का करिहो। का करिहो। और विज्ञापन सरकार बनाए का करिहो। का करिहो, वाह, वाह, वाह। विज्ञापन सरकार बनाए का करिहो। का करिहो, वाह। पाँच गुना बजट होइगा है विज्ञापन के सरकारी। हैं? शिक्षा और स्वास्थ्य के बजट, सुरक्षा के नहीं बढ़त, विज्ञापन के बढ़त जाता। बताओ भला। तो विज्ञापन सरकार बनाए का करिहो। वाह, वाह, बहुत सुंदर। और विज्ञापन त्योहार बताए का करिहो, पंचांग न बताए। अब विज्ञापन बतावत है कि जौन है, वो का कहा थी, दिवाली आवे वाली है, तो चलो सबही जौन है, ज्वेलरी खरीद लियो। जी, जी, जी। अक्षय तृतीया केहू जानत रहा? क्यों ना जानत रहा, जैसे बाजार आई है। लेकिन बाजार है, उनका बेचे का है तुम्हें। हाँ, तो वो तोहरे देवी देवतों को बेचे जा रहा है। तो अब विज्ञापन त्योहार बताए का करिहो, और धवल मनुजता बलि चढ़ जाए का करिहो। वाह, वाह, बहुत बढ़िया, बलि चढ़ जाए का करिहो, बहुत सुंदर भैया। हाँ, धवल मनुजता बलि चढ़ जाए का करिहो। धवल मनुजता, वाह, बहुत सुंदर आपके। आप व्यंग और वेदना, एमा व्यंग रहा, व्यंग के माध्यम से आप वेदना का मुखर किए हैं और एक हकीकत है, जौने कही पिंचिंग सच्चाई है, जौन चुभोई चुभोई के सच्चाई हमें ज्ञान करवावत है, ऐसा सच्चाई आपकी कविता में रही। आपका नमन है, प्रणाम धवल जी आपको इतना सुंदर कविता खातिर। हमारे प्रार्थना ये है कि इतने सब बड़वार मनई और इतने अवधी प्रेमी जब जुटे हैं, तो आदरणीय अरुण तिवारी जी के मुखारबिंद से अवधी के कुछ जो है रस टपके के चाही। हमहू सब ही जौन है महुआ के सीजन आवत है, जैसे महुआ गिरत है, तो पूरे गांव में जौन है मादकता छा जात है। तो हम लोग चाहिता है कि एक कुछ आपो के मुखारबिंद से सुनावा जाए। अच्छा, तो ठीक है, ये तो कविता है भैया धवल। प्रार्थना है। तो एक गजल है अपने यहाँ जौन सफाई के स्वागत है, स्वागत। अपने यहाँ सफाई के जौन ये विचारधारा रही, वो कोनो आज के नहीं, बिल्कुल है। स्वच्छता हाँ, पुरातन से, पुरातन, हाँ, स्वच्छता अभियान तो गलियारे में आज पहुंचा बाटे, लेकिन बहुत पुरान बिल्कुल, बिल्कुल। अवध में का पूरा हिंदुस्तान में अपनी भारतीय संस्कृति में। हाँ, जब से हम, हाँ, हमार सनातन धर्म सफाई पे बहुत ध्यान दिए थे। बिल्कुल। बिल्कुल, तो हम वही लिखे है कि आज ये देश के वेदी के लिपाई होई, आज ये देश के वेदी के लिपाई होई, पाठ पूजा से पहले घर के धोवाई होई, पाठ पूजा से पहले घर के धोवाई। का बात, पाठ बाद में, पहले सफाई। और घर के धोवाई होई। वो जो अपने यहाँ गांव में परंपरा है, सवेरे जल्दी जल्दी सब उठ जाते हो, पहला काम दुआर मुहार बहारत है। तो रोज सुकवा उवत, सुकौआ जब उवत है भिनसार है, तो रोज सुकवा उवत उठ जाए गांव भिनसारे, और लिए कुचरा दुआर पहले सफाई होई, लिए कुचरा दुआर पहले सफाई होई, और आज पाठ बहुत सुंदर। घर के धोवाई होई। हाँ, हाँ। और खुले में शौच का हाँ, हुआँ नहीं लीप जात रहा, पहले दुआर साफ की जात। दुआर साफ कइ जात रहा। तो खुले में शौच वाली रही, तो आजकल ऊपर रोक लगावा के बा और लागे के चाही। काहे से कि खुले में जब मल इहार और पहले खाना पड़ जाए तो बीमारी होता है। तो ऊपर है कि देखा देखा बाबा चले लोटा उठाए झाली मा, देखा देखा बाबा चले लोटा उठाए झाली मा, अब की हैया परे तो फिर न दवाई होई। झाली मा। हैया, हाँ, तो अब की हैया परे तो फिर न दवाई। क्या बात है, बहुत सुंदर, बहुत सुंदर। हैया मतलब हैजा, हाँ? फिर न दवाई। तो हैजा, हैजा, हाँ। सब, अब की हैया परे तो फिर न दवाई होई, और नहाया रोज भले कुंभ मुला ई जान्या। दवाई होई। नहाया रोज भले कुंभ मुला ई जान्या। नहाया भले रोज कुंभ, कुंभ में आप रोज भले नहा, ई जान्या। तो नहाया रोज भले कुंभ मुला ई हाँ, हाँ। नदी के घाट घघोरे न भलाई होई, नदी के घाट घघोरे न भलाई होई। ना, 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 ना। आज न भलाई होई। बहुत सुंदर, बहुत सुंदर। और एकरे बाद है कि राह डहरी बहारे भोर मा पांड़े काका, राह डहरी बहारे पांड़े काका। भोर मा पांड़े काका। हाँ, और फिर कहूँ जाए के पूजा के सजाई होई। पहला काम सफाई, सजाई होई, क्या? दूसरा काम पूजा के। तो राह डहरी बहारे भोर मा पांड़े काका, फिर कहूँ जाए के पूजा के सजाई होई। भोग ठाकुर के भले छूट जाए, हाँ, लेकिन भोग ठाकुर के छूट जाए, हाँ, लेकिन दरिद के भोग मा तनिको न ढिलाई होई। दरिद के भोग क्या बात है, क्या भावना है, बहुत सुंदर, सुंदर, सुंदर। और बहुत सुंदर भावना। आज ये देश के बेदी के लिपाई होई, तो बड़ी सुआद के रोटी घरे के चौका मा। तो आप स्विगी वाली बात करत रहे। बड़े स्वाद। तो हाँ, हाँ, चौका आएगा, बिल्कुल, बिल्कुल। तो बड़ी सुआद के रोटी घरे के चौका मा, बड़ा सोन्हार अम्मा के सैंतवाई होई, बड़ा सोन्हार अम्मा के सैंतवाई। अरे, हाँ। बड़ा सैंत सैंत जो खाना बनत। बिल्कुल, एकदम जी। तो हाँ, लागत है पिड़ोरे के महक आवे लाग। पिड़ोरे, हाँ, बिल्कुल, बिल्कुल भैया, हम वही तो हम कहे चाहत है। पिड़ोरे के महक जौन है। हाँ, और पहले जी, जी, जी। बटुली लेवार लेवार के ऊपर राखी धई के फिर चूल्हा चढ़ाई जात रहा है के, तो राखी, हाँ। से चूल्हा पे जरे ना। जी, लेवार राखी से चूल्हा पे चढ़ाई बटुली, लेवार राखी से चूल्हा पे चढ़ाई, बरै उ आग जे पुरखन के जियाई होई, बरै उ आग जे पुरखन के जियाई होई। आहा, क्या बात। बहुत सुंदर। पहले देखिए, आग कहत रहे, तुम्हें कहावत रही कि मांगे आग न मिले। मांगे आग न मिले। यानी आग जौन है, पुरखन से जियाई रहा है। हाँ, लोग जौन है, कहा कि कोनो सुघर गृहिणी होए तो कहा उनके खिया आग जरूर मिले। आग वो दबाए धरे हुई। आग लइके, मतलब कहते हैं कि आग अगर कहियो रहा तो सिद्ध होइ जाए, तो अपने यहाँ तो घरे घरे सिद्ध आग रही। और जब से माचिस आई गए, अब आग तो सिद्ध रही, सिद्ध रही। तो लेवार राखी से चूल्हा चढ़ाई बटुली, बरै उ आग जे पुरखन के जियाई होई, और नई फसल के सारे खेत मा बेरन परिगा। नई फसल के सारे खेत मा बेरन परि, और नवा मौसम में नवा पौध रोपाई होई। और आगे कहत ही कि बहुत सुंदर। बिया के का, बीज, बिया के का हालत होत है कि नीचे माटी के तरे गले जे जैसन, नीचे माटी के तरे गले जे बिया जैसन, उहे तो गाछ बने जग में ऊंचाई होए, उहे तो गाछ बने जग में ऊंचाई होए। अरे, क्या सुंदर दर्शन है, बहुत बड़ी बात, बहुत बड़ी बात। बिया की तरह जे गले नीचे ना, वही उगे बहुत बढ़कर। बहुत सुंदर दर्शन, बहुत सुंदर दर्शन। और अगली लाइन कहा, बिल्कुल, बिल्कुल। हम कहत ही लड़के बिगड़ जात हैं और नई पीढ़ी खराब होइ जात है। तो आप एकरी ताई का करें कि बना सांचा कि गढ़ा राम कृष्ण और गौतम, बना सांचा कि गढ़ा राम कृष्ण और गौतम, शिवा के रूप में लरिकन के ढलाई होई, शिवा के रूप में लरिकन के ढलाई होगी। और लड़कन से, बहुत सुंदर, बहुत जी, भैया, बिल्कुल। और कहते हैं कि केहू गटई काटे से केहू बड़ा बहादुर नाय होइ जात। अगर गटई काटे के मामला से केहू बहादुर, कसाई तो सबसे बड़ा बहादुर होइ जाए, है ना? तो ऊपर है कि बड़ा केहू न बना निबरा के गटई काटे, बड़ा केहू न बना निबरा के काटे, बड़ा केहू न बना। और वीर के भेष मा कसाई होई, और वीर के भेष मा उ कौनो कसाई होई। वीर ना हो सके तो वीर कसाई होई, बहुत कसाई होई। बहुत बड़ी बात, बहुत। आज ये देश के बेदी के लिपाई होई। और सुखी जिंदगी के मंत्र साफ गली घर आंगन। अंतिम लाइन है ये गजल के कि सुखी जिंदगी के मंत्र साफ गली घर आंगन, हवा पानी धरा के शुद्ध कराई होई, हवा पानी धरा के कराई, क्या बात। होई। और जौन शुद्ध कराई होई। बिल्कुल, जौन आप कहें कि दवाई चबाए से सेहत नाय बनत, हवा पानी धरा ई कुल शुद्ध रहे तो सेहत अपने आप बने। तो अपने बिल्कुल, हमें जवाबदेही है, हमें अगली पीढ़ी की ताईं एका सबका छोड़ के जाए का है। हम इतना न एका जौन है अपनी ताईं यूज कर ली, अपनी ताईं इतना न खर्चा कर डारी कि अगली आवे वाली पीढ़ी गरियावे हमका। हाँ, जैसे हमरे पुरखे हमरी ताईं छोड़ गए हैं। बिल्कुल। हाँ, इतिहास हमारो फर्ज है कि उनकी ताईं कटघरा में न खड़ा करे हमरी पीढ़ी का। बहुत सुंदर बात कहें। और एक जौन आपके एक शेर रहन, वो तो इतना बढ़िया दर्शन रहन कि अपने मरे सरग देखात है, यानी जब तक कुछ मेहनत न करबो, कौनो शॉर्टकट नहीं ना, बिया बन के जब अंदर जाए के गलिहो तबे पेड़ निकरे। जी भैया। भैया धवल जी, अब आगे आप अपन अगली रचना लेके आवें। जी। हम सुना है कि कोनो एक श्रृंगार रस पूर्ण अब देखें तो एक जी, सावन में कोनो एक हाँ, एक श्रृंगार रस पूर्ण कविता है, सावन पे लिखे रहे। जी। हाँ, तो वह से पहले एक थोर चार लाइन यहाँ हम सुनाए देता है कि जी। तख्ती छूही श्याम पट सेंठा कलम दवात। क्या बात है, वाह! तख्ती छूही श्याम पट सेंठा कलम दवात, और छूटे जब से हाथ से अदहन हैं जज्बात। वाह भैया वाह, बहुत सुंदर। छूटे जब से हाथ से अदहन हैं जज्बात, और अदहन हैं जज्बात मुला अधपके हैं रिश्ते। वाह वाह, बहुत सुंदर। अदहन हैं जज्बात मुला अधपके हैं रिश्ते। रिश्ते, और अब मनइन मा, हाँ, और अब मनइन मा ढूंढे से ना मिले फरिश्ते। वाह, बहुत सुंदर। अदहन हैं जज्बात मुला अधपके हैं रिश्ते, और अब मनइन मा ढूंढे से ना मिले फरिश्ते। वाह। और थप्पड़ छड़ी वो मुंशी जी के व्यापक सख्ती। वाह। प्राइमरी स्कूल के ध्यान करें अपने। हाँ, सब याद आ गया। थप्पड़, छड़ी और मुंशी जी के व्यापक सख्ती, हाँ। चाही फिर से लिखी सुलेख संवारी तख्ती। बहुत, बहुत सुंदर बात कही। चाही फिर से लिखी सुलेख संवारी तख्ती। बिल्कुल, बहुत सुंदर बात। हम सोचत और देखें, एक दुइ लाइन और कहा चाहिए थे मनई के ऊपर। देखें, मनई शब्द के इस्तेमाल करे कोशिश कीन है कि मनई तो वही मनई होए। मनई तो वही मनई। मनई तो वही मनई होए, मनई तो वही मनई होए, जे धाय मिले मनई मनई। जे धाय मिले मनई मनई। मनई तो वही, हाँ, मनई तो वही मनई होए, जे धाय मिले मनई मनई। वाह, वाह। और बस मनई का मनई समझे, मन ई न रहे हम बड़ मनई। वाह, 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 मन ई न रहे हम बड़ मनई, तो वह मनई है। बस मनई का, वाह। हाँ, बस मनई का मनई समझे, मन ई न रहे हम बड़ मनई। वाह, वाह, बहुत सुंदर। तो आपके जौन एक फरमाइश है, ओका हम सुनावत ही। स्वागत है भैया धवल जी। थोड़ा तरन्नुम में सुनावत ही। जरूर, वह तो चाहिए। हाँ, कि सावन मा मन भावन है, शिव डमरू से फूट रही रस धारा। कि सावन मा मन भावन है शिव डमरू से फूटी रही रस धारा, और खेतन मेड़न बागन मा हरियाली लपेटे तैयार है चारा। वाह, वाह, वाह। सावन, हाँ, सावन के जरा घटा घोप, सावन के जरा सा सुधीर करे और फिर मौज लिए एक एक लाइन के, एक एक शब्द के मजा लिए। बिल्कुल। कि सावन मा मन भावन है, शिव डमरू से फूट रही रस धारा, और खेतन मेड़न बागन मा हरियाली लपेटे तैयार है चारा। कि गोरू बछेरू पशु परानी, कि गोरू बछेरू पशु परानी के साथे जवान सेवान है सारा। हाँ, बहुत सुंदर। और धरती की छाती मा रोपे बदे कर जोर बोलावत धान बेचारा। वाह, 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 बहुत सुंदर, बहुत सुंदर, वाह। धान लगावे टाइम भा है। जी। अब देखिए, किसान के उसमें और उसकी जो उसका दाम्पत्य जीवन है, थोड़ा सा उसका श्रृंगार देखे की कोशिश करें। जी, स्वागत है। कि दामिनी दम कै भुईं नभ तक, दामिन दम कै भुईं से नभ तक, ओरौनी बहै जस मोट पनारा। और काली घटा घन घोर घिरी, दिनही मा देखाए परा है सितारा। वाह, वाह। काली घटा घन घोर घिरी, दिनही मा देखाए परा है सितारा। वाह, और अब देखिए क्या है कि देह बुढ़ान सयान भई, वाह। देह बुढ़ान सयान भई, नस नस मा बहै श्रृंगार के धारा। वाह भैया, वाह। और दुइनो परानी के आँख लड़ी, फिर बंद भवा पूरी रात केवारा। बहुत सुंदर। दुइनो परानी के आँख लड़ी, फिर बंद भवा पूरी रात केवारा। वाह। और दूसरा है, देखिए कि खटिया छोटवार अटारी लेहे। हाँ। कोठा पे पहुड़ा जात रहन पहले। हाँ, भाई। खटिया उठा ले ऊपर, हाँ। हर मनई के एक एक कोठा रहत नहीं रही। जी, बिल्कुल। तो कोठा पे पहुड़ा दीन जात रहन। हाँ, जी। नया दाम्पत्य जीवन कुरिये में बीतत रहन। बिल्कुल, बिल्कुल। कि खटिया छोटवार अटारी लेहे, ओ नात किसान के धीरज प्यारा। वाह, वाह। और आउ अपने चनरमा के शोभा लखी, सुहराई रजत पायजेब तुम्हारा। वाह, वाह, वाह। कि अपनी चनरमा के शोभा रखी और सुहराई रजत पायजेब तुम्हारा। और बिजुरी बन जब अंधियार परे, बिजुरी बन बिन जब अंधियार परे, पट खोल करो मुख से उजियारा। ओ आज धना अस खेल करो कि उठाए से हम ना उठी भिनसारा। वाह, वाह, बहुत सुंदर, वाह। आज धना अस खेल करो कि उठाए से हम ना उठी भिनसारा। वाह, वाह, बहुत सुंदर। और सेज पे रोज ही सोवत हो, कि सेज पे रोज ही सोवत हो, तन और मन आज बिछाए है दारा। और कंता बिना सुस्ताए चलो, जब तक नभ मा चमके ध्रुव तारा। कि कंता बिना सुस्ताए चलो, जब तक नभ मा चमके ध्रुव तारा। और मेल मिलाप की बारिश मा, हाँ। देखिए, संकेत श्रृंगार का है। जी, जी, बिल्कुल। मेल मिलाप की बारिश मा धरती ठंडाए बुझे अंगारा। हाँ। और प्रेम पयोधी के सागर मा बूड़े उतराए जहान ई सारा। वाह, वाह। बूड़े उतराए जहान ई सारा। वाह। तो श्रृंगार के ई कविता सुनी गए। हम चाहित है कि कुछ आप जैसे जब विद्वान लोग बैठे हैं तो कुछ आज जो हमारी अवधी क्षेत्र की, अवधी लोक भाषा पे संकट है, कुछ है, उस पर आपकी कुछ वाणी हम लोग सुनें। आप बहुत लिखा करत हैं और बहुत बड़े बड़े लेख आपके आवत हैं। बोले चिरैया पे हम लोग पढ़ित है, प्रेरणा पाइत है उससे। जी। और ये तरह के दो चार रचना हो जात है। अब जैसे लोगन हमार से उंगुरी पकड़े रहो, हमका सबका सिखावत रहो, चलावत रहो। नहीं भैया, बस हम सबका साथे मिलजुल के बाटे, और केहू न आगे जाए, केहू न पीछे जाए, सब साथे मिलके चल जाए, हमार इहे सपना बाटे। बिल्कुल, बिल्कुल। हमें बड़ा एक वेदना भय कि अवध में एक कार्यक्रम रहा, वोहमा अवध में अवधी वाले कार्यक्रम की जगह भोजपुरी के कार्यक्रम आयोजित कइ गए। भोजपुरी के सम्मान बाटे, वो हम तो कही तो अवधी के सगी बहिन हुए भोजपुरी। सिर्फ ओमा बिल्कुल, बिल्कुल। ओमा क्रिया के फर्क है, बाकी संज्ञा उंज्ञा तो सब अपने जैसे बाटे वहू मा। हाँ, तो हाँ। और अपने कुछ ऐसन हैं जौन अवधी में काम करते हैं, लेकिन अपने का वह पोर्ट्रे करत हैं, अपने का वह साबित करते हैं कि हम भोजपुरी में काम करते हैं। यहाँ तक कि कइयो जने हैं, हम जानी तो जौन अवधी में पिक्चर के कंटेंट अवधी बा, लेकिन वह भोजपुरी के नाम से रिलीज करवावत हैं। हाँ, हाँ। और हम बातों की है, ऐसन मने कहा थे हाँ, ओका भोजपुरी कह के रिलीज। हाँ, हम कहे कि भाई जब अवधी है ई, तो भोजपुरी में काहे के का अवधी में कह के का रिलीज करवावा? तो कहते नहीं, अगर हम अवधी में रिलीज कराई तो बिहार में ना चले, बिहार वाले ना चले। हम कहे भैया, अगर बिहार हाँ, चले नहीं देंगे। अपने अवध में चलत है तो हमार अवध के अवधी बिहार में काहे न चले? ई तो भाषा है। मनई अंग्रेजी पिक्चर देख लेत है, हैं? तो बिल्कुल। नहीं, नहीं, सबसे बड़ी बात यह है कि जो जतनी अब भोजपुरिया पिक्चर यहाँ अगर आप उनका बहुत ध्यानपूर्वक देखें, तो जौन ओके भाषा शैली है, वो सब अवधिन है, खाली टोन बदल दिए हैं वो। टोन बदल जाते, बिल्कुल सही। सिर्फ टोन बदल दिए थे, एसेंस बदल दिए थे थोड़ा सा, हाँ। लहजा बदल दिए थे और परोस दिए थे और लोग खूब भरपेट खाए रहे हैं अवधी वाली भोजपुरी। जी, बिल्कुल, बिल्कुल, आप एकदम सही। भरपेट लोग उड़ाए रहे हैं। हाँ। माल सब हमार है। भाई, हमरे लगे तो इतना बड़ा माल है, कच्चा माल के मेन सप्लायर तो हम ही हैं। रामचरित मानस, पद्मावत जैसा महाकाव्य लिए हम बैठे हैं और हमरी खोपड़ी पे, हमरे अंगना में केहू आए के दूसर बोली बानी वाला कार्यक्रम कइ के चला जात है, हमरे खर्चा पे, हमरे हर्जा खर्चा पे। एकदम। तो यहाँ पे हमहू सबका कुछ बोले के चाहिए। अब तो वही है कि जैसे महतारी के लगे तो दुइनो छाती हैं, एक बदमाश लड़का है, दुइनो पी लिए। एकदम सही कहे, बिल्कुल कहे जी। हैं? तो यकए का जौन अपन हिस्सा छोड़े के नहीं, का लड़े के चाहिए। तो हमका सबका यह के ताई बोले के चाहिए। आप यह मंच पे यह का उठाएं, हाँ, आप यह मंच पे यह का उठाएं, जे जे सुनत है, जे नहीं न सुनत, सुने, वह का सबही के थी कि ये की गंभीर समस्या है। हमें कौनो बोली बानी से दुश्मनी नहीं ना, बिल्कुल सब हमारे हैं, सब यही से निकरी हैं। है, बाबा तुलसीदास रामायण खाली हमरी ताई नहीं लिखे, पूरी दुनिया का लिखेगा, पूरा जो महाकाव्य है। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। लेकिन जरूरी है कि सजगता बहुत जरूरी है, हैं? जी, जी, जी। नहीं तो ऐसी स्थिति होए कि काल के अयोध्या, लखनऊ, फैजाबाद में कार्यक्रम हुए और अवधी वाले भी वहमा भोजपुरी अपना का बताए के जाएँ, शामिल होइ जाएँ, मुँह पोंछ के बैठ जाएँ, तो ई गलत है। उनका हुआँ कम से कम विरोध दर्ज करावे के चाही, और नहीं तो आयोजकन का का है, वो तो कहिहैं कि तुम्हें कौनो दिक्कत ही नहीं है, नहीं तो कहते हो ना। जी। विरोध करते हो आप। जी, विरोध करे के चाही, जहाँ जब कराए दे। हम आपका एक उदाहरण हम आपको बतावत ही कि यहाँ पर मॉरिशस में रामचरित मानस पढ़ी जात है और मॉरिशस वाले का भोजपुरी कहत है। अपने राम बहादुर मिसिर भैया ये पर ऑब्जेक्शन किए हैं, कहें भैया ये भोजपुरी न है, ये अवधी है। तो ऐसे जहाँ ये सोच है के गैर जानकारी में तो का सही कह देक चाहिए, हमरे समझ से। बिल्कुल, बिल्कुल। तो अरे, एक प्रोग्राम में हम रहिन, हम देखा कि जगदीश पीयूष जी, ईश्वर की, जहाँ भी हो, वो, क्या कहते हैं, ब्रह्मलीन है, और विनम्र श्रद्धांजलि, बहुत बड़ा नुकसान हुआ है अवधी के अभी जल्दिए में। तो हाँ, तो जगदीश पीयूष जी बिल्कुल अड़ गए और कहें नहीं, जौन है, ये अवधी और भोजपुरी के लिए उन्होंने कहा कि हमें कौनो केहू से लड़ाई झगड़ा नहीं करे का, लेकिन सबके आपन आपन सीमांकन होए के चाहिए, हर आदमी के अपने सीमा में रहे के चाहिए, हर थाती तोहारे ना आए, कुछ हमरी भी छोड़ दो। तो इन्हें तीन का, अब इन देखा जाए तो बहुत बड़ी एक जागरण यात्रा डॉक्टर राम बहादुर मिसिर और उनके पूरी टीम लेके जात रही। अब कोरोना के, कोविड की वजह से मामला गड़बड़ाए गवा और हम ये लोग अमरकंटक तक नहीं पहुंच पाए, फिर वो यात्रा, लेकिन देखिए भगवान राम ने अपने दरबार में बुला ली, मतलब फिर ये लोग अयोध्या गए और बड़ी सफल यात्रा हो गई। हाँ, और हाँ, वहां पे जाकर के सारा प्रोग्राम अच्छे से हुआ। तो कुछ न कुछ लगातार चल रहा है। हमें यहू प्रार्थना है कि जितने भी लोग अवधी में जुड़े हुए हैं, वो सभी लोग कुछ न कुछ कर रहे हैं। तो यह लिए आपस में कोनो टक्करबाजी ना कइके सबही अपने अपने स्तर पे खूब प्रचार प्रसार करत है और अवधी खूब फलत फूलत है। नए लड़के आए गए हैं, तमाम चैनल खुल गए हैं। अब आपके चैनल देखो कहाँ से कहाँ पहुँचत है। यहाँ पे इतना ओरिजिनल और बिल्कुल लोक भाषा की इतनी पुरातन चीज आप वहाँ पे डारत हैं कि वो थाती बनत चली जाती है। तो हम चाहित कि कुछ अब आपो सुनावें, हमहीं बोलत चले जाए। हाँ, बिल्कुल, जरूर हम सुनाउब। एक कमेंट ले, ब्रजेंद्र कुमार द्विवेदी जी आपकी कविता पे कमेंट दिए हैं कि कोठा पे दंपत्ति, वो मजा तो लाख रुपया खर्च कइके न मिले। क्या बात है, सही कहा है, कोठा पहुड़े हैं। हाँ। हाँ, हाँ, जरूर। बिल्कुल। हाँ, तो अब आज हम आपसे एक, हम कुछ काम करत ही, एक अर्जुन बोध कहिके कुछ हम लिखत ही, एक खंड काव्य लिखे का एक काम हाथ में लिए ही। अर्जुन बोध बहुत गीता पे आधारित बाटे, गीता पे आधारित बाटे अर्जुन बोध। तो ओका अब इतना तो ज्यादा है, या 1 घंटा 2 घंटा में पूरा समेट ना जा सकत। नहीं, नहीं, वो खंडकाव्य पूरा बने, छपे और हम सबही ओके जौन है, पठन पाठन कीजिए, लेकिन ओके कुछ झलक सुनाए दीन जाए। जी, जरूर, जरूर भैया। तो कुरुक्षेत्र में दोनों तरफ के सेनाएं जुड़ी हैं, जुड़ी हैं और लड़ाई करे ताईं सब शंख धुधुआए लाग हैं। ई शंख बाज गए, वो शंख बजाए, वो शंख बजाए, पूरा शंख, शंख, शंख के अंदोर होइ गए। अच्छा। हैं, तो लेकिन जे सुनत बा आवाज के, ओका केस लागत बा, एका है कि शिव तांडव रचे कैलाश की काली बढ़ी लय खप्पर आगे। कि शिव तांडव रचे कैलाश की काली बढ़ी लय खप्पर आगे। कि कहूँ गिद्ध कुरुद्ध भये यहि जुद्ध का बुझि अगोरन लागे। सोर सियन्नी करै फेकरै दिनहि मा सियार हुआए अभागे। ई सब बहुत सुंदर। सोर सियन्नी करै फेकरै दिनहि मा सियार हुआए अभागे। और चील्ह रवाय पताय सिरे, चील्ह रवाय पताय सिरे, कुरुखेत पड़ा यमराज के आगे। चील्ह रवाय वाह, वाह। बहुत सुंदर दृश्य। पड़ा यमराज के आगे। क्या दृश्य खींचा है, बहुत सुंदर। और युद्ध का। एक तो युद्ध के मैदान है, एकरे बाद युद्ध के बाहरो कुछ है, जहाँ हाथी बान्हा जात रहा होइहैं, घोड़ा बान्हा जात रहा होइहैं। हाँ, अस्तबल वगैरह, बिल्कुल। अपने यहाँ एक शब्द है भम्मररे, ये भाषा है जो दूसरी जगह भम्मरर कहाँ जावन, देखा भैया, बहुत डर लागत है, देखा तो भम्मररत बा। बिल्कुल, बिल्कुल। तो गाँव के ठाँव पराव, जहाँ पड़ाव पड़ा रहा, गाँव के पराव जहाँ अस भम्मरर सब जाए डराई। हाथी के पाँव थिरान कहाँ, पिलखाने की ओर निहार न जाई। हाथी के पाँव थिरान कहाँ, पिलखाने की ओर निहार न जाई। पिलखाना हम समझत ही सब जानत होइहैं, जहाँ हाथी बांधे। हाँ, हाँ, जहाँ महावत हाथी बांधत। बिल्कुल, तो गाँव के ठाँव पराव जहाँ अस भम्मरर सब जाए डराई। हाथी के पाँव थिरान कहाँ, पिलखाने की ओर निहार न जाई। घोड़ बन्हे हिननाय तुरंग, सईस के जान परान सुखाई। और रार कढ़ाय हहाय बिलार, रोवाय कुकुर मुँह उठाय उठाई। रार कढ़ाय बिलार, रोवाय कुकुर मुँह उठाय उठाई। तो बिल्कुल लंका कांड के याद आ जाती है। जी हाँ, बिल्कुल इतना। बहुत सुंदर, बहुत सुंदर वर्णन है, बहुत सुंदर। तो आगे जौन है, जब हालत देखत हैं कैसे कैसे लड़े के बा, जी। तो अर्जुन कहत है, बीच में हम छोड़ के कहत है कि देह हाँ, हाँ, बिल्कुल, स्वागत है। उनके हालत का होइगे कि देही पसीना चुए तर तर, आँख खुली के खुली रहिगा। जेहि के कनिया में दुलार मिला, अंगुरी पकरे जिनगी तरिगा। जेहि के संग खेल गली घर मा, कई साझा कलेवा पढ़े चलिगा। और वही कै विधना अस कोप किहे, सब मारे मरे का खड़ा होइगा। वही कै विधना अस कोप किहे, सब मारे मरे का खड़ा होइगा। खड़ा हो। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। हैं? बहुत असमंजस स्थिति में है अर्जुन। हाँ। जी, और आगे कहत हैं अर्जुन कि जेका बरे सुख साधन वैभव, जेका बरे धन माल कमाई, जेका बरे धई दाँव पे जान मैं, जेका बरे ई बवाल मचाई। और जेका बरे लड़ी पावो सिंहासन, जेका बरे सब कष्ट उठाई, ते सब छोड़ी परान के मोह, खड़े समूह रणभूमि रचाई। ते सब बहुत परान के मोह, खड़े समूह रणभूमि रचाई। रणभूमि रचाई। तो ऐसे अभी तो हम ई पहला जौन है विषाद योग वाला पहला सर्ग हम करते हैं, अर्जुन विषाद योग वाला है कि अच्छा, अच्छा। ओमा कहते हैं कि घर के औरतें खराब होइ जइहैं, खराब होए पे वर्णसंकर, ये तमाम चीजें हैं, लेकिन लंबा हो जाएगा। हाँ। अब हम चाहते हैं कि अबहीं थोड़ा टाइम तो है, आप जौन है, आप एक अपनी तरफ से कहें, काहे से कविताओं में तो ये है ना। हाँ, हाँ, हाँ। तो कविताओं में अगली कविता आपके, और टाइम रहे तो एक, हाँ जी। बिल्कुल, बिल्कुल। एक दो तीन पद के कविता सुनावा चाहित है और अवधि बा है। और आज के जौन परिस्थिति है कि जौन अभिभावक हैं, जौन मतलब हमार पीढ़ी है, जी, जी। उ लड़कन से का चाहत है? सुनाए, खाली, हाँ, कि उ चाहत है कि लड़के एकदम मशीन हो जाएं, दिन रात पढ़त रहें और नंबर उनका 100 में 100 आवे। अपना कबो 34-35 नंबर नहीं लाए पाए मैथ में। ये बहुत बड़ी लेकिन लड़का के 98 आवे। हाँ, बिल्कुल। और फिर ऐसे लड़कन के का हालत होत है? स्वागत है। बेचारे कतने दबाव में हैं। जी। तो आज की पीढ़ी के जौन परिस्थिति है, वो बेचारा बाजार के दबाव में है और अपने माँ, खुद हम नहीं कर पाए, हम बच्चों को जबरदस्ती थोप रहे हैं, वही कह के दिखावें, हम आईएएस नहीं बन पावा तो वही बन जाएं। हाँ, बताओ, ये विडंबना है। जी। यही विडंबना है। तो थोड़ा वही पे कुछ प्रकाश डाले के बात कीन है। स्वागत है और भैया। हाँ, एक जो आज का लड़का है वो कैसे मतलब अपनी बात कह रहा है, अवधी में कह रहा है। जी, जी, स्वागत देखा जाए। हाँ। कि हम तो कीन पढ़ाई गिरी और सयान होए गइन। वाह, वाह, वाह। हम तो कीन पढ़ाई, गिरी औ सयान होए गइन। हाँ। बप्पा रखे पगड़ी जेहि पे ऊ मचान होए गइन। वाह, वाह, वाह। क्या बात है। बप्पा रखे पगड़ी जेहि पे ऊ मचान होए गइन। वाह। हम तो कीन पढ़ाई, गिरी औ सयान होए गइन। बहुत गहरी बात कहा। मानक सगरे तोड़ा, पीढ़ी के बखान होए गइन। हम तो कीन पढ़ाई, गिरी औ सयान होए गइन। वाह, बहुत बढ़िया भैया। अब जरा दृश्य देखिएगा। जी, स्वागत है। हमका जानी खो खो लील्हो, हमका जानी कबड्डी। हाँ। हमका जानी खो खो लील्हो, हाँ। हमका जानी कबड्डी। बचपना हेराई गया। हम तो पहिरा पटरा जांघिया, नहीं, हमका जानी पटरा जांघिया, हम तो पहिना चड्ढी, खावा पिज्जा बर्गर, हाथी के संतान होए गइन। वाह, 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 वाह। खावा पिज्जा बर्गर, हाथी के संतान होए गइन। वाह, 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 वाह। हम तो कीन पढ़ाई, गिरी औ सयान होए गइन। बहुत सुंदर, बहुत सुंदर। देखा, बस नई पीढ़ी में मोटापा देखिए कैसा बढ़ता जा रहा है। हाँ, स्वागत है। और हम लोग कही थे कि लड़के जो है कुछ नहीं करत, लेकिन उनका करे नहीं दे, कही थे कि घर दुआरे न निकरो, खेले कूदे न जाओ, पढ़त रहो। हाँ, एकदम सही कहते हैं आप। तो वो, अब वह के पीड़ा देखो कि हमका जानी कुश्ती अखाड़ा, का जानी चरवाही। वाह, वाह, वाह। हमका जानी कुश्ती अखाड़ा, का जानी चरवाही। वाह, वाह। और हमका जानी खेती पाती, हम तो कीन पढ़ाई, पहिरे चश्मा हम तो कमजोरी के खान होए गइन। बहुत सुंदर बात बताया। पहिरे चश्मा हम तो कमजोरी के खान होए गइन। वाह, वाह, बहुत सुंदर। हम तो कीन पढ़ाई, गिरी औ सयान होए गइन। वाह। और हमका जानी बाबा आजी, का जानी पटीदारी। आज की पीढ़ी देख, हाँ। यह कमरा में बीती जाती है जिंदगी। बिल्कुल, बिल्कुल, वह तो। यह कमरा और 17 इंच के स्क्रीन, यही में जिंदगी बीती जाती है ये पीढ़ी। बिल्कुल, और आजकल मोबाइल वाला है। मोबाइल वाला, हाँ, वहू छोट होइगा है, 6 इंच के है। हाँ। कि हमका जानी बाबा आजी, का जानी पटीदारी, और हमका जानी नात बात, हम इंटरनेट के पुजारी। वाह, वाह, वाह। हथवा लेहे मोबाइल, कि हथवा लेहे मोबाइल, देखो हम बेजान होए गइन। क्या बात कही, बहुत बढ़िया बात कही आप। हथवा लेहे मोबाइल, देखो हम बेजान होए गइन। वाह भैया, वाह। हम तो कीन पढ़ाई, गिरी औ सयान होए गइन। वाह। बप्पा रखे जेह पे पगड़ी, ऊ मचान होए गइन। मानक सगरे तोड़ा, पीढ़ी के बखान होए गइन। वाह, वाह, वाह। हम तो कीन पढ़ाई, गिरी औ सयान होए गइन। वाह भैया। ये आज के पढ़े लिखे बच्चों के बड़ा दर्द है। बड़ी बड़ी पैकेज तो मिल जा रही, लेकिन उनका स्वास्थ्य नहीं बन पा रहा है, उनका संपूर्ण शारीरिक विकास, मानसिक विकास नहीं हो पा रहा, जिसको कहते हैं कि पूर्ण विकास, जो हमारे प्राइमरी के स्कूल में लैगी मोजी बजाए के, ढोल बजाए के, खंजड़ी उंजड़ी बजाए के होत रहा, कबड्डी खिलावा जात रहा, खिलावा जात रहा। अब पंडित जी इतना मारत रहे कि आदमी के धैर्य जीवन भर बना रहत रहा। अरे, कोनो लड़का के डांट दियो तो आप तो दूने जोर से डांट दे उ खुद। अरे, वके लगे धैर्य नहीं। आजकल तो महतारी बाप शिकायत लेके स्कूल पहुंच जाते हैं। पहुंच जात कि हमें लड़का के काहे डांट दे। हाँ। अब तब लेके पहुंच जाओ तो कहीं हमारी तो दुई गोला हमारा। हाँ, ये होत रहा, ये होत रहा। काहे हमरे लगे लेके काहे आवे? अगर हमारा संती दुई गोला हमारो ले जाओ। कहा थे लड़किया तोरे लगे बा, ओकर हाथ गोड़ तोड़ दे, हम बोलब ना कुछ। लेकिन बोलब ना, हाँ। एका कुछ बना दिया। अब वही सब बन गए। वही आज जो है गवर्नमेंट ऑफ इंडिया चलावत है, सेक्रेटरी बने बैठे। अरे एकदम बढ़िया भैया। और हम तो कही तो पढ़ाई किताबी से कम होए के चाही, माहौल से ज्यादा होए के चाही। हाँ, बिल्कुल सही कहत हैं आप, बिल्कुल सही कहा। आप बताएं, कहूँ चरावे ना गए, कबड्डी खेले ना गए, बाग बगीचा, लोग नात रिश्तेदारी से सब अलग रह गए, कहूँ जाए ना, बस घरहिन में टीवी, मोबाइल, किताब। तो अब उन्हीं के सारा दोष नहीं ना। हाँ। सारा दोष उन्हीं के नहीं ना। महतारी बाप जौन गार्जियन है। गार्जियन है और बाजार है। बाजार कहा से कोचिंग करो, बहुत नहीं तो जौन है, वहका को आपन सब बेचे का है। बिल्कुल। वही हिसाब से वो पीढ़ी तैयार कर रही। जी, अब एकर तो एक सॉल्यूशन ही निकलत है कि सरकारी तंत्र से ऐसन व्यवस्था बनाई दे के चाही कि जौने से सब अपने आप स्वतः ही खत्म हो जाए। अब देखा, अगर हम ई कही कि अगर कोरोना, कोविड-19 का हम धनात्मक रूप में लेई, तो बहुत बढ़िया जौन है ई लोगन का समझाइश। समझाइश, बहुत बढ़िया। कि अपन गांव की ओर लौटो। जी। और जौन बाप दादा पुराखन पुरखे करत रहे, बैलगाड़ी से ना चलो, चलो बसे से। बसे से चलो। लेकिन आपन सब कुछ न छोड़ दियो। हाँ, संस्कार और संस्कृति में रहबे तो सुरक्षा रक्षा बनी रहे। अगर जे ये संस्कृति से बाहर निकले कोशिश किए तो समझा फिर, समझा कि कौन सा आसमान में वो है ना जिसमें छेद हो जाता है, सूरज की किरणें आती है, ओजोन लेयर, तो आप ओजोन लेयर की लेयर में छेद हो ही गए। तो देखा जाए, अगर कोविड का ले लीन जाए तो जितने गरीब या गरीब से ऊपर यानी विकासशील मुल्क रहे, वहिन कोरोना कुछ नहीं बिगाड़ पाई। हाँ, बाकी जितने विकसित रहे, जे आरो पानी पियत रहन, वही बीमार, वही पहले सुधारी। बिल्कुल भैया, एकदम सही। तो जितना शरीर के इम्यून सिस्टम आपन बरकरार रखब, जौन बुजुर्ग हमार सब बताए गा हैं, जौन दिनचर्या बताए गा हैं। अब आजकल जौन है, केहू 9 बजे सोए के उठता है, पहले बताए गा है कि सूर्यास्त के पहले भोजन कर लीजिए और 8-9 बजे तक सो जाइए और सूर्योदय से पहले उठ जाइए, स्नान तक कर लीजिए। उसको कही जात रहा कि सूरज की उपस्थिति में सोना नहीं और सूरज के अनुपस्थिति में खाना नहीं। खाना नहीं। कही जात रहा। लेकिन वो सब, हाँ, उसके पीछे जो है, आज मैं अब एक बात बताना चाह रहा हूँ। आज जो है, एक डॉक्टर साहब से हमारी मुलाकात हुई, बहुत विद्वान डॉक्टर हैं वो, एमडी फिजिशियन हैं। जी, जी। तो वो कह रहे थे कि हम ऋग्वेद पढ़ रहे थे। अच्छा, वाह भैया, वाह। उसमें उनको एक श्लोक मिला जिसमें कोरोना वायरस के बारे में जिक्र है। अरे, क्या बात! वो कह रहे हैं, मैं इस पर पूरा एक लेख लिखने जा रहा हूँ। अच्छा, अच्छा। आज से लाखों वर्ष पहले इस विषाणु के बारे में ऋग्वेद में एक श्लोक है। ये तो बहुत अच्छी रिसर्च किया उन्होंने। तो हाँ, तो उन्होंने कहा कि बस, हाँ, ऐसे हम पढ़ रहे थे और हमने जब उसका हिंदी अनुवाद पढ़ा तो उसमें देखा कि उसमें बिल्कुल कोरोना, जबकि इंग्लिश वर्ड है आज की डेट, हाँ, बिल्कुल, वो उसमें करोना लिखा हुआ है, उसमें करोना लिखा है, का रा में ओ की मात्रा। हाँ, हाँ, बिल्कुल, करोना, वो है, वो करोना लिखा हुआ है, करोना विषाणु होगा। अरे वाह! और जिससे जो है, काफी तबाही होगी, मतलब जन की हानि होगी, इस तरह का कुछ उसमें था। जी, जी। तो हाँ, बिल्कुल। तो हम चाहे थे कि कुछ आपकी तरफ से और जो है अच्छी अच्छी बात बताई जाए। अब वैसे तो टाइम खत्म हो चुका बाटे, लेकिन अगर आप आग्रह करते तो कुछ हम लेके आते हैं। हाँ, हाँ, 2 मिनट के कोनो बढ़िया सा एक सुनाए दीन जाए। हाँ, हाँ। लोक पे आपके पकड़ इतनी बढ़िया है कि मिठास बनी रहत है आप। अर्जुन बोध के चौथे सर्ग में लिखा है कि हाँ, हाँ। कृष्ण भगवान कहत हैं कि कह्यो प्रथम मैं सूरज से अक्षय जोग प्रयोग, और सूरज कह्यो निज पुत्र मनु अवसर पाय सुजोग। कहे जौन तुहें ये अक्षय योग के चर्चा तुमसे करते ही सबसे पहले मैं का सूरज के कहे रहे। फिर सूरज अपने कहे, मनु अपने बेटवा इक्ष्वाकु के कहे, और एकरे बाद फिर राज ऋषियन में आइगे, फिर बीच में ही खत्म होइगे, और एकरे बाद फिर अच्छा। जी, बिल्कुल। वैवस्वत मनु कह्यो पुनि आपन सुवन प्रबोधि, महाराज इक्ष्वाकु जे आतम ज्ञान पयोधि। तो पीढ़ी दर पीढ़ी चला राज ऋषिन तक आय, भा छिन्न बहु काल तक धरा पे लुपुत पराय। तो अब जब ये कहें कि हम सूरज भगवान के कह रहे, तो कहें, महाराज, तू पैदा आज भय है या सूरज भगवान तो कब के होए, तो हम कैसे मान लें कि तू कह रहा है? जी, जी। तुम कहते हैं कि आज के जन्म हमार तोहार कहाँ तो भ कल्पादि सूरज का जन्मे। और हे मधुसूदन कैसे भला फिर भानु से भेंट भवा यह तन में। और कैसे दिहो उपदेश ई गूढ़ असंभव के बात समाय न मन में। और बुद्धि कछु पतियाय न पाय टिकाय न ध्यान सुहाय न रन में। रणभूमि खड़ा है। हाँ, हाँ, हाँ। तो बुद्धि कछु पतियाय न पाय टिकाय न ध्यान सुहाय न रन में। तो कृष्ण उनसे जवाब देते हैं, कहत है कि जन्म हजारन तोर न ध्यान कछु सब याद हमें बा। जन्म हजारन तोर यो मोर, अच्छा, तुहें सब याद हमें बा। देह धरे कय बार कहाँ कब भूली गया तू तो याद हमें बा। और जन्म तोहार हमार न है, जैसे तोहार जन्म होत है, हमार जन्म ओसना होत। हाँ, हाँ। तोहार हमार न वैसन सृष्टि के ज्ञान हमें बा। और अर्जुन हे परतीत करो, यही काल के चक्र के भान हमें बा। अर्जुन हे परतीत करो, यही काल के चक्र के भान हमें बा। बहुत सुंदर। और आगे कहते हैं, यदा यदा ही धर्मस्य वाले में कहें कि जब हाँ, हाँ। से धरनी के तरे आतंकी के लोक डेराए रहे, जब दुष्ट से कष्ट परे जग का अतिवाद के आगि जराए रहे, जब सज्जन साधु समेत सुधी जन त्राहि करे अफनाए रहे, उत्पात रचे नव नूतन रोज भराए न घाव पिराए रहे। तब हम काव करी थे कि टारन को मही भारन को जग तारन को यह रूप धरावऊं। और हाँ। को दुख कारण को निस्तारन काज स्वरूप सजावऊं। धारन को जुग धर्म धरा उद्धारन को निज रूप बनावऊं। और रार के बाग उजारन को अवतारन केरि स्वरूप रचावऊं। रार के बहुत सुंदर। उजारन को अवतारन केरि स्वरूप रचावऊं। तो बोली चिरैया से जुड़ा तमाम दर्शकन से अब हम आज्ञा लेबे, अनुमति लेते ही चले खातिर, और यह विश्वास के साथ, यह एक आश्वासन के साथ कि हम यह कविताओं में फिर नए नए जन का लेके, नए नए कविताहन के लेके आउबे, और आप सब जुड़ा रहिए, ताकि आपन अवधी संस्कृति से जुड़ाव बना रहे। और हम कोशिश ही करते हैं, जौन पुरान शब्द, पुरान आखर मनई भूल जाते हैं, ओका प्रयोग में लावा जाए। काहे से अगर प्रयोग बिल्कुल, बिल्कुल। नहीं तो सब खत्म हो जाए धीरे धीरे, और फिर वह वो कालातीत हो जाए फिर, हाँ। कालातीत हो जाए, फिर वह हिंदी वाले शब्द हम अवधी में बोला करब तो कुछ मजा आए ना। बस। है, तो हम हाँ, हाँ। कह रहे हैं कि आजकल लड़के गोड़ ना बोलते, पैर बोलत हैं। पैर बोले लागे, हाँ। हाँ, तो उनका हाँ, पैर छुई कहिए, गोड़ छुई न कहिए। हाँ, हाँ, और पहले तो पाँव छुई जात रहा, आजकल ठेहुना छुई जात है। ठेहुना छुई जात है। हाँ, धीरे धीरे ऊपर उठत जात है। हाँ, बिल्कुल, धीरे धीरे ऊपर उठत जात बा। तो आप जौन सब हमसे जुड़ा है और प्रदीप धवल भैया, आप सब टाइम दिए और इस पर बहुत अच्छा लगा आपके साथे। और जितना रिएक्शन के प्रतिक्रिया हम देखे, सब बड़ा आनंद आए, मजा आए। और फिर हम एक दिन फिर लेके आइत है, अगली बार केहू और के साथ, या अगली बार सूत्रधार की भूमिका हमरी जगह केहू और रहे, धवल भैया होइ जइहें या केहू और होइ जइहें। हाँ, केहू न केहू, हाँ, ऐसे रहे। बिल्कुल, हम सिर्फ एक संयोजक की भूमिका में रह जावे, बस हम ये चाहित है। जे जे देखत है, ओसे एक प्रार्थना और करीत है कि यहाँ जौन कमी बेसी लाग होए, वहका जरूर बतावें, ताकि अगला एपिसोड जौन बने, उ और बढ़िया अच्छे तरीके से बन सके। और निसंकोच बतायो, ये नहीं कि धवल भैया हमार जाने वाले हैं और तिवारी भैया जाने वाले हैं तो ना बताई, ओका बतावे का है जरूर। तो यही लिए, मतलब यही प्रार्थना है कि सबही यहके कमी बेसी बताओ, यहका और अच्छे से अच्छा निखार के अच्छे से कीन जाए। और यहू सबही बताओ कि यहका पाक्षिक कीन जाए कि मासिक कीन जाए कि यहका साप्ताहिक कीन जाए। यहू सबही आपन आपन सबही जौन है, भेजत जाओ। और तो जौन देखैया हरे हो, यही तुहिन सबही हमार सबके टानी कहो, हैं? आज हम हियाँ हन, काल तू सबही हियाँ रहिहो, ठीक है? यही आशा विश्वास के साथ, और अतनी देर आप लोग धैर्यपूर्वक सुना गवा, हम सबसे जौन जरूर बटोर पावा, ओका आपके सामने रखन गई। और यही के साथे अब जौन है आज्ञा दीन जाए। बहुत बहुत सबका पैलगी, बहुत बहुत सबका प्रणाम। सबको प्रणाम भैया। अब एका प्रोग्राम खत्म।